साइकिल के टूटल मोर चयनवा, गिरल मोर सजनवा रे हरी। ससुरे में होतेन दौड़ के उठौतेन, नैहरे में पापा के शरमवा, गिरल मोर सजनवा रे हरी। अरे बड़के जिज्जी, तू बैठ के गाना गावत हो, हमरे का यस बीतत बा, यहो नाई कहीं चली जानी आई, इनके घरे मिली आई। का होई गए हो ललका बहिनी? अरे बड़के जिज्जी, पिंकिया के पापा किडनिया खराब होई गए। डॉक्टर कहिन केहू किडनी अगर आपन दान दिए तो लइके आओ, तब लगाई देब, तब ये सही होइहैं, ना तो बचिहैं उचिहैं नाई बड़के जिज्जी। हमरे तो बहुत बड़ा विपत आई गए बड़के जिज्जी। अरे बहिनी, तब तो बड़ा गजब होई गए तोहरे संगरी। तो डॉक्टर कहिन किडनी खराब होई गए। अरे दूसरे अस्पताल में नाई देखवाए कहूँ बहिनी? अरे बहुत देखवाएन बड़की जिज्जी, लेकिन नाई ठिकान। कहत हन किडनी केउ दूसर दी और लगाई देब तब सही हुई। तो वह कहन सोचन चली बड़की जिज्जी से मिल ली, अगर दे देती एक ठो किडनिया तो पिंकिया के पापा बच जाते। अरे काव कहू बहिनी, ये कैसे तोहरे मुँह में समान? काहे हम तुहे किडनिया आपन दान दे देई? अरे दादा, हमरे दू ठो लड़के छोट छोट हैं, हमें कुछ हो जाई तो उनके के होई, उन्हें के पानी दी? अरे बड़की जिज्जी, दोनों किडनिया नाई मांगत है, एक्के ठो कही थे बड़की जिज्जी, एक ठो से तबो आदमी जिंदा रहल है। और हमरे पिंकिया के पापा के दोनों किडनिया खराब होई गए बड़की जिज्जी, और तनी देहियो में भारी हैं, तो हम कहे तू देहियो में भारी हो, तोहर किडनिया लाग जाई, हमार लागत नाई बा पातर दुबर के नाते, नाई तो हम ही दे देत, दे दे बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, जवन कहती 2-3 बिगहा खेतवा हम तोहरे नाव कइ दी, लेकिन बचाए ले तू हमरे पिंकिया के पापा के बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, तोहरे जस विपत परा दायु केहू अपना रोजी करे, लेकिन हम दई देत अपने किडनिया बहिनी तुहे दान, लेकिन का करी, देखते ही हमार पेट वेट केतना खराब रहल, केतना गैस बनावल, कब्ज बनावल, केतना देखाई थे डॉक्टर के तबो नाई सही होला, कहलिन किडनी पे धप्पा आई गए, तो का करबू खराब किडनी बहिनी, रहा जो दूसरे केहू देख ले, डॉक्टर अब समझे केहू के दवाई दिए। अरे का भा ललका जिज्जी, काहे इतना उदास बाटिउ? अरे दखिनहा बहिनी, हमरे पिंकिया के पापा के किडनिया खराब होई गए, वह बड़के जिज्जी से कहन दई देती तो के जाने वह बच जाते। यह देख ले दखिनहिया, किडनियो उडनियो कोनो देवे लेवे वाला चीज हुए कि दई दिए। अरे दादा, कहूँ हम दई दी और फिर कुछ दिन बाद हम ही निपट जाई तो के हुई हमरे लड़कन बच्चन के, जौने भुलभुली चुआवत ही आई के। अच्छा रुको बड़के जिज्जी, पूछी डॉक्टर बस के धप्पा बा किडनिया तो ठीक रही कि नाई रही। हेलो डॉक्टर साहब, ये बताओ बड़की जिज्जी तो हमरे मान गई किडनिया देवे खातिर, लेकिन कहती हमरे किडनिया पे धप्पा बा तो ठीक रही? हाँ हाँ, सब ठीक है, ले आना, मैं उसे साफ कर दूंगा, फिर उनको लगाया जाएगा पूरा फिल्टर करके, कोई दिक्कत नहीं है। अरे बड़की जिज्जी, डॉक्टरवा कहिस है कि दे दिहे किडनिया, हम लगाए देबे, फिल्टर कई के लगाए दिहे, साफ कई के बड़की जिज्जी। जब कहो तब चल चली, कहो तो आजे चल चली, ना तो बिहान चल चलो बड़की जिज्जी, दे दे एक ठो किडनिया हमरे पिंकिया के पापा के। अरे जाओ ललका जिज्जी, शुभ शुभ बोलो। अब कहूँ बड़के जिज्जी दई दिए किडनिया और निपट ही जाए, तब इनके लड़कन के के होई? सही तो कहत ही, और कोनो खून का कमी बा कि दई दी एक बॉटल सही होई जाए? अरे क्यों ना दी ललका जिज्जी किडनी उडनी, ऐसा ना कहो। अरे ये दखिनहा, दई दिहे बड़के जिज्जी ना, तो पूरा जीवन हम इनके सेवा करब। जवन कहिए चाट, चाउमीन, मैगी, पकौड़े कुल लाए लाए हम खियाइब। और खेतवा बरिया कुल इनके नाव कई देब, साड़ी कपड़ा जवन जवन कहिए, जब तक ये जीहें तब तक इनके सेवा करब और लाए लाए मेर मेर के हम दियब। खाली हमरे आज पिंकिया के पापा के बचाए लिए, या नहीं के हाथ हम बा दखिनहा बहिनी, तनी समझौते हुई। अरे नाई हो बड़की जिज्जी, तू हाँ हाँ ना भरियो, कहूँ आ जाए किडनिया निकारत के तू आ जाए निपट जाओ, तब तो उनका मर्द तो बच जाए, तू तो चल देबू, तो का तुहैं ये खियइहैं और का पहिरइहैं? कहूँ किडनी केउ दान दियाला दादा, हम तो आज पहली बार सुनत है ऐसन। हाँ रे दखिनहिया तो सही कहत है, चाहे रोवे चाहे गावे दादा, कहूँ ऑपरेशनवे करत के हम मर जाई, तो ये काव हमें खियइहैं, काव पहिरइहैं? इनका बिगहवा हम लाद के लइके जाब का अपने संघरिया जन कहते तोहरे नाव कइ दे? अरे दादा, हम किडनी दियब बाऊ, कबो भूले भटके हम ना दान दियब। ये ललका बहिनी, जस तोहरे दुख परा है ना, दुश्मनों के भगवान ना वस दुख दे। हम दई दीत किडनिया एक ठो बहिनी आपन, इतना हमें चिंता ना है अपने जीव का। लेकिन का करी, जनते ही पेट एक हम मरीज है, रोज पेट खराब रहल, कब पेट छूट जाला पता नहीं लागत। तो खराब किडनी का करी, अब कहूँ ना सही बैठा तो कुल गड़बड़ाए जाई देवे लेवे में। यही नाते हमार रहा जो केहू जे स्वस्थ मनई होती है, कल ले लो पूछ के, कहो देखो दिए थे केहू। अरे ठीक बा जिज्जी, ठीक बा, हम जात हई। तोहर दियवे के मना नाई बा, तू साफ साफ मना कइ दियो ना कि हम नाई दियबे। लेकिन अगर हमरे पिंकिया के पापा क कुछ भ तो तोहरे लोग हमरहू मरा मुँह देखबू, एका हम बताए देत है। यह मुलाकात आखिरी होई बड़के जिज्जी हमार तोहार। बहिनी, अगर हमार वीडियो अच्छा लागो तो वीडियो के लाइक और चैनलवा सब्सक्राइब जरूर किहो, भुलायो ना।